दुई से पीतल का हार। भाभी कहती हैं इसे दे दो पीतल का हार। भैया हैं मालामाल, भाभी बनती हैं कंगाल, मेरे भैया मालामाल, भाभी बनती हैं कंगाल। का हो ललका, हाँ? तोहरे एतना ज्यादा हिसकदाजी आवत है कि हम चूड़ा मंगाइन, तुहू चूड़ा मंगाइ लिहू, हाँ? तुहू मंगाइ लिहू। अरे जिज्जी, काहे रोबियात हिउ मने, आ? कउन हम गलती कइ लिहन? अरे तू हरी हरी मंगाई हिउ सावन कई, हम लाल लाल मंगाई ही, आ? अब ओसे का होत है? हमार मन कहिस, पहिने मन कहिस, मंगाइ लिहन, एम्मे का हिसकदाजी क बात आइ गए? नाही तू देखी के लायु है। हाँ, हमरे इहाँ गए रहू, आ देखियो सन्ने में आइ गऊ, आ चूड़ा मंगाइ लिहू, लेकिन ई गलत बात है, केहू के देखी देखा काम नाही करे के चाही। का रे मोटकी, से मने हमार मझिलकी पतोहिया सीधी बाटे तो का ते चाहे जौन पइबे कहि दिए बई, हाँ? और मने उ चूड़ा मंगाइ लिहे बई, में तहार करेजा काहे फाटत है, तहार छाती काहे फाटत है, हाँ? तहार झूठे में काहे मूड़ पिरात है, भतार काटो नहीं कई, चली जाओ यहाँ से, और नहीं तो नखिनवा तहार रंग दिए बई, हाँ? आए हैं ऐसे हुज्जत करे। अइसन है बूढ़ा, हमरे देवरानी जेठानी का बात है, बीच में तू ना पड़ा करो। हाँ। अब काहे नाई पड़ी रे? हमरे में बाटे ही तो हम जरूर पड़ब। हमरे में नाई हुआ तो तोरे खाना लगाई हुआ तो हमरे नाई फर्क पड़ता। अब चली जाओ यहाँ से, नाई तो जौन नाई तौन होइ जाई। अइसन है बच्चा ना, हम जाई थे खेते में, आ तू खाना वाना बनाए के रखियो है, आए के तब्बे खाबे। अभी भूख ऊख नाई बाटे है। ठीक है अम्मा, अब्बे जाई के बनाई ली थे, केतना देर लागी। कउनो पुनर्जन्म में कउनो अच्छा करम किहे रहना, तब्बे तोरे अस पतोह हम पाई गन, हाँ, अब की जन्म में। तब्बे तो हम अगले जन्म में कउनो कुकरम किहे रहन कि तोरे अस सास पाई गन, हाँ। अब भगवान अगले जन्म में तुहे न पाई। अरे उ तो हम झंखी रे मोटकी कि हम कउनो काव केथुक दान किहे रहन कि तोरे अस पतोह पाई गन, हम लथे जौका दान किहे रहन है। हाँ, और चल हट, हम जाए दे खेते में। हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कर दीसी मोटकनी कान कहीं नगिनिया। अइसन है कि दिमाग लगावे के परी, बुढ़िया के नखड़ा तूरे खातिर हम्मे ललका के चढ़ावे के परी। हाँ, ललका के चढ़ाई दे, अपने में कई ले हुआ रहा, तो जौने, ई हमरे वर हो जाई, तब हम बूढ़ा मजा चखाई। अइसन है ललका हुए चाहे जौन, चुड़वा तहार हमरे वाले से सुंदर लागत है। हाँ, बहुते सुंदर लागत है देखे में। अब भाई तू सुंदर हो तो तोहरे ऊपर और सुंदर लागत है। सही दीदी, हाँ, सही कहा थी। हाँ, सही कही थी। अरे जाना थे, बगलिया में जौन आए है बियाही कई है, पतोहिया एक ठो उनके, जौन कैलाशी चाची कई। अरे बताई काव रे ललकी, कैलाशी चाची इतनी नीक है जैसे गऊ। उनके पतोहिया ऐसे तांडव करत है, लेकिन कुछ बोलती नाई, इतनी गऊ है। हाँ, ई तो हइये है दीदी, हमहू देखी थई, सुनी थई। आ एक ठी आपन बूढ़ा है, हाँ? देखा थी बिटिया के कुल लाई के देवा करत ही, चार चुड़वई देखियो मंगाई हो, लेकिन दई दई है अपने बिटियावा के, जानियो, ई बूढ़ा टूढ़ा अपने यस ही। अरे नाही दीदी, हमरहू सबका तो बूढ़ा करत ही। आ तू बंक बउरही है, वो तुहे बउरही बनाए रहा थी, जानियो। जब सही से देखा, निगाह दौड़ावा, तब पता चली, कुल बिटियावा के दियत ही दौड़ दौड़। हाँ, सही कहा थी दीदी, एक दुई चीज हमहू ऐसे देखे है। हमार चैनवा उठा के दे दे रही, हमार सैंडलिया उठा के दे दे रही है, छोटका ना कई। उहे तो, हाँ, इतना जेवर ललकी रखी ही, इतना जेवर रखी ही कि का बताई। कल तोका हम चल देखाई, भरवा देखाई बन के बूढ़ा कई, कितना बढ़िया बाटे, हाँ। आ ठीक बा दीदी, हमसे तो कहत रही बूढ़ा कि हार वार नाई बाटे, हाँ, एकरे माने झूठ बोलत रही, रखी ही। हाँ, बिहान तुहे हम देखाइब चल के, हाँ। आई गे ललकी हमरे झांसे में, अब बूढ़ा टूढ़ा के हम बताइब, हाँ। इनके हार ना गोलमाल किहन बिहान तो हमरा नाम मटका नाई। अरे हाँ बच्ची, हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा बिटिया, खुश रहा, हाँ। और का हाल चाल बाटे? हाँ, हाँ, एकदम ठीक बा, एकदम। हाँ, हाँ। अरे वो मटकी बौरानी रहत है और का, झूठा में कुत्ता काटे रहत है वकरे, झूठा ही बाझत है, उहे मझिलकी के देख देख गुस्सात है। हाँ, अरे नाही, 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 हमार मझिलकी पतोहिया सहिए नाही बाटे। हाँ, हाँ, चला, चला, ठीक बा बच्ची, हाँ, चला, ठीक, ठीक। होए चाहे जौन, मझिलकी पतोह हमार बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। अइसन है ललका, बहुत ही अच्छा टाइम है। बूढ़ा यहाँ ही छत पे मोबाइल चलावत ही, अबहिन 1 घंटा पहिले जइहें नाई, अपने कुल बहिन बिटियन से सबसे बतुआए तब्बे नीचे जइहें। हाँ, सही कहा तू दीदी। ये अम्मा, खनवा यही निकार के ले आई। काव कहा तू ले आई अम्मा? अरे नाही बच्चा, अब्बे हम आइब वहीं खुदे खाई लेब, हाँ। अबहिन हम्मे तनी भर आराम करे दा, यहीं ये बैठी है, हाँ। और चला अब्बे हम आइत है वहीं। ठीक बा अम्मा, बलाई लिहू। हाँ, हाँ बहिनी, बलाई लेब, काहे नहीं बलाई लेब। चलो जिज्जी, अब देखाई लाओ हमें हरवा अम्मा वाला। देखियो ललका, केतना सुंदर हरवा बाटे, हाँ? और एका ले आई थे, बेच लाई थे। और चलो, पैसा आधा आधा दोनों जनी ले लेवा जाई, हाँ? लेकिन जिज्जी, अगर अम्मा जान जइहैं तो काव सोचिहैं? रे तू पागल हो, वह रख के भुलाई गए होइहैं, का उनके ध्यान होई? हरदम तो कहत ही हमरे नाई कुछ बा, हमरे नाई कुछ बा, हैं? अब बिटिया के दे दइहैं उठाए के, हमें सबका काम होइ जाई। चलो ठीक बा जिज्जी। बताओ, और हमरे बुढ़ौती में का सहारा रहा, हाँ? उहे एक ठो हार रखे रहन है, उहो हार कान कहाँ हेराई गए, नाई मिलत है। सुबेरे से जानो कि हमार एकदम हालत खराब होइ गई, जैसे लागत है हमरे हार्ट अटैक होइ जाई, हम मर जाबे अगर हमार हार ना मिला। अरे का होइ गई अम्मा, काहे रोवत हो? का करी बच्चा, का करी, तोहरे लोग के मलकियत रखे रहन है संभार के, तोहरे दोनों जनी के सोचे रहन है कि दियबै मरत कई, आखिर में हमरहू लगे तो कुछ चाही ना। अपने बाल बच्चन के दिए हार रखे रहन, करीब वो 5 लाख के उ हार मिली, और हम रखे रहन है, हमार सास हम्मे दिहे रही है ओका, और काने कहाँ हेराई के मिलत नाई है, मिलत नाई है। एकदम लागत है हमरे हार्ट अटैक होइ जाई, लागत है हम मर जाब। लेकिन ए अम्मा, तू तो कहत रहू हमरे हार वार नाई बाटे, हाँ? अउ के जाने तोहर गलतफहमी हुई। हाँ, सही है अम्मा, हमहू आज तक नाई जानत रहन है कि तोहरे हार वार बाय। अरे मोटका, तुसे हम बताए नाई रहन है का कि हमरे हार बाटे? हाँ, हम नौकस नाई बताए रहन, ऐसे नाई बताए रहन है कि सोचन कि काव बताई। उ तो आज हमार बिटिया फोन किहिस कि अम्मा हो हरवा दे दो 2 दिन खातिर, हम कहूँ पहिने खाई। अब जब हेरे लागे तो एकदम हम फपिया होई के नाई मिलत है, नाई मिलत है। उहे हरवा नाचत है, नजरिया पे उहे नाचत है। अम्मा हो रो ना, जाए दो, हैं, एक ठी हरवा तो रहा, हैं? का वही खातिर रो रो जान दे देबू, हैं? अरे वो हमरही सबका देती हूँ, चलो कौनो बात नहीं है, तू खुश रहो, हमरे सबका और कुछ नहीं चाहिए। हाँ अम्मा, दीदी सही कहा थी, हाँ, और हमरे सबका कुछ नहीं चाहिए। हाँ, बड़की जिज्जी जौन कही 100% सही की, तू ठीक ठाक से रहा, हेडेक ना ले, अब तार बीपी हाई होइ जाई, तब का होइ जाई, हाँ? सोचा विचारा ना होई, जौन होक रहा, नाई नसीब में रहा, हेराई गई। जा ये दीदी, बूढ़ा रोवत ही, दया लागत है। जा ये बड़की जिज्जी, तू कसाई हो। अब भतार काटो, हम ही अकेले पैसा बक पाए ना का, 10,000 तू नहीं पाई है? हाँ, हम ही खाए नहीं। हाँ, जाए दो ये, ई वाले इनके बहुत जेवर रखे हुए हैं, ऐसे इनके झूठ रहत है। भाई बहिन, 5 लाख के हार हमार गायब होइ गई, इन्हन के कुछ फर्क ही नहीं पड़त है, का मैटर है, का मामला है। जाने मन चुपके चुपके, सारी दुनिया से चुपके, तुमने ऐसी बात कही, दिल मेरा खो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। कितना चिट्ठी, कितना मैसेज, कितना चिट्ठी, कितना मैसेज, कितना फोन पे बात करी। जी चाहा था एक बार सनम तोहरा से मुलाकात करी। कितना चिट्ठी, कितना मैसेज, कितना फोन पे बात करी। दिल चाहा था एक दफा तोहरा से मुलाकात करी। कितना चिट्ठी। का हो झिनकुआ के पापा, तुम्हें जगह इतना दिन होइ गए, बहुत तहार याद आवत है। सावन का महीना पवन कर शोर, जेरा रजो में ऐसे जैसा बनमा नाचे मोर। मोटकना के देखो, हमार हिस्सा गुप्त कई के 20,000 के हिस्सा रहा है, हाँ? 5 लाख का हार बूढ़ा बतावत ही, आ हमें चूतिया बनाई 10,000 का, अब्बे बताई थी इन्हें। का हो जिज्जी, कुछ वादा कई के भुलाए गयो, हैं? कुछ कहे रहे हो है हम्मे, हमसे कुछ कहे रहे हो है? अकेले हार बेच कई, हैं? अकेले कुल फायदा उठाई लू 5 लाख का हार, आ हम्मे 10,000 पकड़ाई दियो। अरे ललका चुप रहा, अब्बे केउ सुन लेई तो का होई? का होई, सुन लेई, सुन लेई, हाँ? तू हम्मे बंक बउरही बनाई दू, 5-5 लाख के बात रहा, 10,000 हम्मे भुलवाई दू दई कई, हम्मे केहू से डर नाई बाटे, हाँ। ई देखा भतार काटी का, ये तो हम्मे फंसाई देई, हाँ? अब का होई? ऐसन है ना, एको रुपया, एको चवन्नी नहीं दे पाइब हम। हाँ, उतने हमहू पाए रहन है। बूढ़ा झूठ बोलत ही कि 5 लाख के हार रहा, हाँ, और 10,000 हमहू पाए ही। ऐसन है ना, केतना झूठ बोलबू तो बूढ़ा फैसला करिहैं चल कई, हाँ। अरे ललकी काहे बिखड़ी है? का होई गई ऐसन, हाँ? कैसन फैसला? अब अम्मा तू ही फैसला करा। तू कहा तो 5 लाख के हार रहा, ये कहा थी 20,000 में बिका है। अरे मोर मैया, हमार हरवा बेच दीस का? हाँ अम्मा, ये हम्मा लइके गई हार देखाई, तो तो दुनो जनी भई कि चलो बेच लेवा जाई, हमरे ही लोग के हुए तो हम लोग बेच लियन। तो ये कहे रही जेतना पाइब ओकरे आधा दियब, तो तू कहत हो कि 5 लाख रुपया ओकर दाम है, और ये हमें 10,000 दे के भुलवाई दिहे, फैसला करो। अरे ललका, काहे झूठ बोलत हू? हम नाई, तू बेचे लेके गए रहू है, तू ही कही हो कि चलो दीदी बेच लेवा जाई, हम काव कहेन है? अरे जिज्जी, इतना झूठ बोलबू तो नरको में पैठारी नाई लागी तहार। हाँ, हमें फुसलाई के बेचारो बूढ़ा के हार बेचवाई दू, ऊपर से का तू ऐसे नाई तैसे ही। अरे ये भगवान, ई दिन देखे से पहिले हमें उठाए काहे नहीं लिहा? हमार दुई के दुई पतुआ दूनो चोरे हैं। बताओ, ले बैगे में से हमार हार निकाल के चोराइ लू, तोहरे दूनो जनी केतना हिम्मत पड़ गई। अरे दुल्हन रुक जाओ, हाँ। अरे उनके मोटका सोनी का फोन आवत है, देखी का आवत है। अरे राम हो राम, मोर मैया, अब तो चोरी पकड़ जाई। हेलो, हाँ माता जी प्रणाम। ए, खुश रहा भैया, खुश रहा। कैसे हम्मे याद किहा? अरे ऐसन किहन माता जी कि आपका बड़की पतोह, अरे मोटका, हार लइके आ रही बेचै, तो बहुत महंगा हार रहा, 5 लाख का, हम 20,000 दइके उन्हें भुलवाई दिहन, हाँ। और सोचन कि माता जी से पूछ ले तब हार वार करब, हाँ। तो माता जी काव कहत ही, बेचे के हरवा और पैसा घरा भेजवाई दे? मोटका तो दुल्हन कहत रही है कि अम्मा के जरूरत आए पड़ी है, तो 20,000 लइके गई, हमने कहन 20,000 के हार है, हाँ। तब सोचन लाओ दे माता जी से पूछ ले तब कुछ करी। अरे हाँ भैया, हमरे ही कुछ ऐसन जरूरत आए पड़ा रहा है कि हम ही कहन कि 20,000 रुपया लइ आओ गिरवी धइ के, बेचे के नाई कह रहे, नहीं समझ नाई पाए हुई। हाँ, तो ऐसन है भैया कि तू ओका कुछ हार वार ना किहा, 20,000 हम बिहान तुम्हें भेजब, तू हरवा हमें लौटाई दिहा, ठीक है? ठीक है माता जी, ठीक है, जैसे कहिया पैसा होई। और पुरान ग्राहक हो आप, यही नाते तो हम सोचन आपसे पूछ ली। हाँ ठीक है भैया, ठीक है, ठीक है, जिया खुश रहा भैया। का मोटकना, जानत रहू कि बेच के हजम कई लेबू, हाँ? तो पता नाई चली। देखियो, ई पुरान सोनार रहीन, हमरे गाँव गढ़ी का हुए, ऐसे तू बेच के हजम नाई कई पइबू, हाँ? बताओ, ऐसे कौन कमी रहि गया रहा? और ललका, हम तुमसे कहे चाहित है, मोटका से हमें उम्मीदे नाई रहा है, हाँ? तू हमरे में रही, वो तो अलगाए ही उन्हें, उनके जिम्मेदारी नहीं, तू हमरे में रहू, तू ऐसा गलत काम कैसे किहू? तहारी धोखाधड़ी और हमरे जिंदगी भर भुलाई नाई, और केहू पे विश्वास करे लायक नाई है आजकल, एक बात समझ में आई गई। अरे अम्मा, हम्मे माफ कइ दो, गलती होइ गई, अब अइसन कबो गलती नाई होई। हमरे झिनकुआ के पापा से कहियो ना, नहीं तो हमें मार के हड्डियाँ तोड़ दइहैं। अरे अम्मा, हम्मे माफ कइ दो, हम आपके विश्वास पे खरा नाई उतर पाए। हम्मे जिज्जी फुसलाई ली, हम फुसलावा मा आइ गएन। माफ कइ दो, माफ कइ दो अम्मा, हम्मे माफ कइ दो, हम अपने आप से नजर नाई मिलाई पाई थे। अब माफ काउ कइ दी, आज तो दूनो जनी हमरे नजरी से उतर गयो, हमरे नजरी से उतर गयो। अब तोहरे दूनो जनी क अलगाई देब हम, एक जनी तो अलगे रहबे की तुहू कई। अब तोहरे लोग के ऊपर हमें भरोसा नहीं, कबो जहरो दे सकत हो धन खातिन तोहरे लोग हमें। हाँ, तो भाई बहन देखियो हमरे साथे कितना बड़ी हादसा भई, तो आपो लोग के साथ ऐसन हादसा हो सकत है, ना तो अलर्ट रहिए। और आजकल विश्वास केहू ऐसे करे लायक नहीं है आसान से। और भाई बहन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा होई तो लाइक कमेंट जरूर करिए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। भाई बहिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमरे पे इतना विश्वास करे रही अम्मा, हम उनके विश्वास पे खरा ना उतर पाए। तो आज जैसे हमें मोटका जिज्जी डगमगवाई दिही, वैसे आप लोग आगे याद रखिए कि आप लोग का केउ ना डगमगाए पावे। तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए। कमेंट करके जरूर भाई बहिन आप लोग बतावा करें कि हमारा वीडियो आप लोग का कैसन लागत है और हम और अच्छा अच्छा वीडियो बनाए के आप लोग का पेश करब। तो भाई बहिन, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है और देखे के लिए वीडियो भाई बहिन धन्यवाद।